अरे शिवानी बिटिया, उठ जाओ, सूरज सर पर निकल आवा है, हम काम पर जा रहन है। बप्पा, हमहू तुम्हारे साथे काम पर चलबे। हमका देखा नहीं जात कि तुम अकेले इतना काम करत हो, हम बैठे बैठे घर पर खाइत है। नाही बिटिया, तुम कैसे सोच लिहो कि हमारे साथे काम पर चलिहो? घर पर को रहिहैं, घर के काम को करी, तुम बाहर चलिहो तो? सुनो बिटिया, अबे समय है तुम्हारे पढ़ाई करे का, हमारे साथे काम करे तो पढ़ाई कब करिहो? पढ़ाई कर लियो, कम से कम कुछ पढ़ लिख के कर लियो बड़ा अलग, सबसे अलग। अब ये जौन उम्र है पढ़ाई लिखाई के, बाद में निकल जाए तो बाद जिंदगी भर मिली ना, बाद में पछताइहो कि पढ़न नहीं ना। यही से कही तो जौन पढ़ाई लिखाई है पढ़ो और घर पर रहो, कहूँ ज्यादा बाहर बाहर जाए जरूरत नहीं ना, जब जरूरत होए तब जायो निकल के, ठीक? हम काम पर जा रहन, घर ही पर रहो, पढ़ो लिखो, कहूँ जायो ना। ठीक है बप्पा, ना जइबे, तुम मना कर दियो तो हम घर ही पर रह के पढ़ाई करबे। हमार बप्पा कत्ते समझदार हैं, कत्ती अच्छी अच्छी बातें हमका समझावत। बप्पा न होए तो को समझावे ऐसी बातें? हमें खातिर तो हमें बप्पा दुनिया से ज्यादा इम्पोर्टेंट हैं। हमें बप्पा ना रहते भी तो बात ना सिखावे, फिर तो हम तो बिगड़िन जाई। कुछ समय बाद। अरे यार, देखो शिवानी कत्ती बदल गई, हम पंचे का भावे नहीं देती, बहुत ज्यादा भाव बढ़ गया आजकल। थोड़ा पढ़ का लिहिन, बहुत ज्यादा बदल गई। हाँ यार, यह तो हमहू बहुत दिन से सोचत रहन कि कैसे बोलती नहीं ना। पहले तो हमें आगे पीछे रहती रही, बोला करती रही, मगर जब से बीए पास कर लिहिन तब से बोलते नहीं। तो का कहा, तो पंचे चली का उनसे मिले, देखी का करती हैं, कुछ सुना दे चले। चलो आ चली, देखी चले का करती हैं भैया, हम पंचे का भाव नहीं देती हैं। कुछ ज्यादा बदल गई शिवानी। अब चल के देखी का करती हैं। हम पंचे तो पढ़ाई लिखाई करित नहीं ना है, थोड़ा बहुत पढ़े ना, पढ़े मने नहीं लागत तो का करी। अरे शिवानी, ओ शिवानी, का होइगा? आजकल ज्यादा घमंड में हो गए का? हम पंचन का लाइने नहीं दे रहे हो। का करी यार, समय मिले तब ना। तुम पंचन के लगे हम आए, मगर का करी, काम और पढ़ाई से छुट्टी नहीं मिलत, तो का करी? अरे यार, हम तीन जनन का देखो, कतने खुशहाल से रहित है, एक दूसरन से बातें शेयर करित है। तुम ये तरह करा करो, हमें पंचन के साथे बतलावा करो, पढ़ाई लिखाई से का होई, का करिहो आगे चल के? और वैसे शिवानी चाहे जितना पढ़ ले, मगर आगे चौके बर्तन करे खाई, सबन से का मिली पढ़ी लिख के? अरे जाओ जाओ, तुम कायर लोगन से हम बात नहीं करित। तुम पंचे जैसे लोग आजकल दुनिया में बहुत पीछे पड़े हैं, और जब वक्त आवत पैसन के तो रोए के रख दिया हो बस। यही तरह की लड़कियां ही पीछे रहती हैं, कभी जिंदगी में आगे नहीं बढ़ सकती। वे सोची है कि चाहे जितना पढ़ ले, मगर आगे चौके बर्तन करे है, या नहीं सोचतू तुम पंचे कि चौका बर्तन तो करे है, के साथ औरो काम कर ले, पढ़ाई लिखाई कर ले, कुछ आगे बढ़ जाओ। शिवानी यार, हम पंचे पढ़े के बहुत कोशिश करित है, मगर सोचित का करबे आगे, पैसा कौड़ी है नहीं, कैसे कैले पढ़ाई आगे। सुनो तुम पंचे कान खोल के, जेके गुण होत ना पढ़ाई लिखाई के, वह सब कुछ कई लियात है। हमें खेत ज्यादा पैसा नहीं, देखा हमें बप्पा अकेले कमात, घर चलावत, इतना बड़ा घर के तो कौनो बात नहीं ना, छोट है चाहे बड़ा, पर हमें पापा पैसा थोड़ा थोड़ा बचाए के हमका पढ़ावत। ये तो तुम पंचे पढ़ ले, तुम पंचे पढ़े तो पापा काहे ना पढ़े तुम्हारे पंचन के? तुम पंचे खुद नहीं कहतू पढ़े खातिर, तो तुम्हारे अम्मा पापा कैसे पढ़ा दिए बिना कहे? हाँ यार शिवानी, तुम तो सही कहतू है। हमहू के लागत अब हमका पढ़े के चाही, ऐसे ऐसे घूमे के ना चाही। इतनी बड़ी होई गेन है, कुछ तो जिम्मेदारी है ये हमार पंचन के री। हाँ यार शिवानी, हमहू आज से पढ़बे, पूरा पढ़े में मन लगाए। पापा से कही थे आप जाए कि नाम लिखवा दियो, वही के बाद फिर जावा करबे स्कूले। और का तुम पंचे चाहिए तो बहने तो है अम्मा पापा चाहिए कि हमार बिटिया पढ़ लिया, जब तुम पंचे घूमियो तो अम्मा पापा का कहले हैं? तुम सही कहो शिवानी। अब हमहू पंचे तीनों जने तुम्हारे जैसे बने के कोशिश करबे, यानी कि खाली घूमबे, अब घूमब कम, पढ़ाई ज्यादा करबे, घर पर रहबे, कहूँ इधर उधर न जावा करबे। हाँ, अउ का, एक बार ये उम्र चली जाई, दोबारा कहाँ पढ़े के मिली? घूमब तो सारा जिंदगी घूमियो, तो भाई ना पेट ना भरी तुम्हार पंचन के। तुम्हार पंचन के का कहू के पेट ना भरी अगर घूमे लागो तो। अबे समय है, समय का वेस्ट ना करो, बढ़िया पढ़ाई लिखाई में लगा दियो, बाद में चाहे जितना घूमे तुम्हें लगे पैसा कौड़ी होई जाइए तो। हम जा रहन घरे शिवानी, जौन क्लास से पढ़ाई छोड़न वही क्लास में हम दोबारा पढ़बे। और हम संकल्प लेत है कि पैसा कमाए खातिर चाहे जौन करे के पड़े, चाहे जौन काम करी, निडर होइके पूरे मन लगाए के काम करबे। अब हमका आगे जाए गुलामी आपन नहीं करावे के है। हमरे पास दिमाग और ज्ञान है, हम खुद पैसा कमा ले आबे, अपने पैरन पर खड़े होइके देखइबे। शिवानी, तुमका हमें तरफ से बहुत बहुत धन्यवाद, जौन आखिर में हमरी पट्टी बंधी रही हुई एकदम से तुम हटा दियो जिंदगी भर के खातिर। अब हम पीछे मुड़ के कबो न देखब, वो हमेशा आगे बढ़बे। हमहू आज से संकल्प लेती है कि आपन काम करबे जरूर। तुमहू का हमें तरफ से बहुत बहुत धन्यवाद कि अतने मन से हम जौन समझान बात तो पंचे समझ गयू। हम तो उम्मीद नहीं कर रहे हैं कि तो पंचे अतनी जल्दी या दिमाग में असर पड़ जाए यह वाली बात। शिवानी, अगर दुनिया की हर लड़की के अंदर यह जागरूकता आ जाए, खास करके गांव वाली लड़कियन के अंदर, तो जौन लड़कियां घुट घुट के जी रही हैं, आज़ादी से जिए लागे और लोगन का अपने पैरन पर खड़ी होइके दिखाए, जौन मनई इंसान जानिए कि लड़कियां कुछ नहीं कर सकती, लड़कियां हर कुछ कर सकती हैं। लड़कियां अगर अपने पर आ जाए ना, तो उनका कोई एक जगह से हिला नहीं सकत। दोस्तों, यह वीडियो हमने लोगों को मोटिवेट करने के लिए बनाई है। अगर कोई इन टिप्स को फॉलो करता है तो 100% मैं गारंटी देती हूँ कि तुम सक्सेस प्राप्त कर लोगे। इसमें सबसे इम्पॉर्टेंट बात यह है कि तुम्हें टाइम की कीमत समझनी होगी। जिस दिन से आप टाइम की कीमत समझ लोगे, उस दिन से आपको कोई नहीं रोक सकता कि तुम क्या करोगे, क्या नहीं। लोग लाख कोशिश कर ले, पर उसके बहकावे में आप आ नहीं सकते, अगर समय की कीमत आप लोग समझ जाएंगे तो। ये दावा है आपसे मेरा। अगर आप सोच रहे हैं कि इस वीडियो में ज़्यादा कुछ बताया तो गया है नहीं टाइम के बारे में, तो आप जाइए, यूट्यूब पर सर्च कीजिए "टाइम की कीमत कैसे समझें", और उसमें से जो वीडियो आपको पसंद आए वो आप वीडियो देख लें, शुरुआत से अंत तक देख डालो पूरा। और आप लोग ये मत सोचिए कि एक दिन में सब कुछ हो जाएगा, एक दिन नहीं पर एक दिन ज़रूर होगा। लोग कहते हैं ना, समय की इज्जत करोगे तो लोग तुम्हारी इज्जत करेंगे। तो दोस्तों, देखा आपने मोटिवेशन की ताकत। लोग ऐसे ही धीरे धीरे मोटिवेट हो करके कुछ बड़ा काम करते हैं। दोस्तों, अगर आपको अपनी ज़िंदगी में कुछ बड़ा करना है तो टाइम की कीमत ज़रूर समझिए।